सालू, हम ऐसी हन। बड़ी देर लगा दिनो। ल्यो। ये का है? अरे, करवन का सामान है तुम्हार लायन। देखो, कहती रहू ना, ये तुमका साड़ी लायन है। पहले तुम्हार सामान सब लायन, हमका मेरे वक्त बाद में लाओ। पहले हमका तुम्हार सालू को अपने लायन, ये साड़ी कहती रहू पहने का हमका मन हुआ है। वही दिन देखो रहा ना? हैं? हाँ, ये साड़ी जो है, ये सब वो है लहंगा पर के। अच्छा। तुम्हारे ऊपर बहुत अच्छी लागी। जो करवा, करवा है। करवा ऐसे मिलत रहा सादा, हम सादा नहीं लेन, हमका एक पोता वाला रहा है, महंगा है, 20 रुपया, हमका ये वाला दियो। हैं? मसीका है। हाँ, ये देखो, ये पकड़ लो, ये देखो, चूड़ी ये के साथ के दी, ठीक। है ना? इनमें सब सामान है, ये एक डिब्बा मिठाई है, हैं? डिब्बा में मिठाई रखी। ये देखो, सिंदूर लायन है, मांग भर देगा? नहीं, जूठ हुई जाई, अनूठ चाहिए ना, वही दिन भरो। हाँ, अनूठ तो हो जाई। तो फिर वही दिन भर लेनो, भर देबे, हैं? ये देखो, बुंदी सही है? ठीक है। जा, मंगलसूत्र लायन, पहना दे का? ठीक, पहन लेंगे, हाँ। वही दिन पहन लियो? हाँ, बढ़िया ना? हाँ, ठीक। ये देखो, वही तो हमरा अच्छा लागे। सीका 14 लाए? हाँ, ये ज्यादा लायन। सीका थोड़ा ज्यादा लायन चीज के। हम कहा, अपन कहाँ तुम ले गई हो? पूरा श्रृंगार का सामान हम लायन है। ये झोला में सब पड़ा है, हैं? और सुन लियो, ये देखो, नखूनी है, ये लिपस्टिक है, समझो, नखूनी, यह है। तो इमा सब सामान है, तुम पूरा श्रृंगार करो। और वही दिन सुनो, हाँ, एक काम और, यो, 500 रुपया ले लो, हैं? वही दिन यो ना तुम सोचो अकेले व्रत रही हो, हमहू तुम्हारी लंबी उम्र का रहिबे, तुम्हारी लंबी उम्र का व्रत कर रही हो, हम तुम्हारे लंबी उम्र का रहिबे, हैं? ठीक है? वो दिन जल्दी आ जाए, ऐसा ना हो कि अपनी मेहरिया के चक्कर में हमका भूल जाओ, हम भूखे प्यासे बैठे रही, तुम्हारी का देख के व्रत तोड़े का है। अरे तुम परेशान ना हो, सबसे पहले हम तुम्हारे पास अइबे, तुम्हारा व्रत तोड़इबे, तो एके बाद घरे जइबे। अरे, केकरा फोन आ गया? चुप करो, हमारे मेहरिया को फोन आया। ठीक? हेलो, अरे यही ठैया तो है सिकवार चाचा की दुकान के पास। हैं? करवन वाला जो सामान लाई रहा है, झोला में रखा रहा है, वो हेरा गया, नहीं मिल रहा। तो जहाँ तुम धरे हो, वही हमका का पता? अपन ढूंढो, कहाँ रखे रहा है? हम का जानी तुम्हारा झोला का सामान कहाँ ले? रे यार, सामान तुम लाई हो, करवन का सामान झोला भर लेके आए हो, तुमका पैसा दे दीन है, हैं? और ओके बाद तुम अब हेरवा दीन हम। अरे तुम्हारा दिमाग खराब का है? तुम्हारा सामान हमको दे दिया का? इतना पागल है ना? वहाँ कहूँ धरे हो, ये ढूंढो। बेमतलब की बात कर रहे हैं।